ए भैया। ए भैया, केहू बुलाता, उठा तो देखा। का हो? हमका गजोधर खिए जाए के रहा। जा भैया, का हमका सब लिया के जाबा का? अरे यार, तोका लिया के ना जाब, उनके घरा कहाँ बा, ये पूछत है। अरे यार, बाबू बतात देहन, लेकिन जाई कैसे, घरे ना मालूम है। चला रस्ता में केहू से पूछब। यार भैया, ये जान ले, इतनी गर्मी, इतनी गर्मी पड़ती है ना, समय ना पास होता है सर, जी उबिया गया है यार, कहाँ जाए, कहाँ जात रहे? गोली खेले। तो हाँ, सब एक जिंदगी बेकार हो गया है, गोली खेल गया। ए भैया, ए भैया। ए भैया, केहू बुलाता, उठा तो देखा। का हो? हमका गजोधर खिए जाए के रहा। जा भैया, का हमका सब लिया के जाबा का? अरे यार, तोका लिया के ना जाब, उनके घरा कहाँ बा, ये पूछत है। गजोधर, गजोधर खिए जाबे? और का बतावत ही भाई? गजोधर खिए जाबे, कौनो काम होए? हाँ यार, काम है। बहुत जरूरी काम होए ने। अबे हाँ यार, काम बाटे, बतउबे कि नाय? घरा कहाँ बा, ई बता देबे। अब भैया जहाँ बनवाए होइहें, उहीं होए। अरे, उ तो हमहू जानत ही, का उठा ले जइहें घरा। तोका पता होए घरा, बता जा कहाँ बाटे। कौनो खासे रिश्तेदार होइहें। हाँ यार, खासे रिश्तेदार हैं, तू बतउब्या? का लागे वैसे तो है? अरे यार, फुफ्फा लागे, तू बतउत्या भाई। जाबे केकरे किए? गजोधर भा, गजोधर बताए नमवा। गजोधर, गजोधर किए जाबे हैं? तो गजोधर जरूरी है, आय? हाँ यार, जरूरी है, तब जाते ही भा, इतनी कड़कती धूप में के जाए भा केकरे खिया? मतलब, नेवता उता जात होबे। और का ऐसन जात ही? नेवता या कौनो काम आ तबे जाबे। गजोधर नाऊ हन कि शर्मा हन? यार, दिमाग खराब है यार। नाऊ शर्मा एक्के तो होत हैं। अरे, इतनी गर्मी है, इतनी गर्मी है, साला दिमाग खराब हो गया है यार। दिमाग ना खराब है, तू कंटाल गया है। तू बता देवे कि ना आज? अच्छा, ठीक है, गजोधर खिया जाबे आए। अरे यार, तू बता देता यार, हम जाई भाई, कब्बे से झलवाए यहाँ। मतलब, गजोधर खिया जाबे आए? हाँ भाई, जाबे यार, तू उसी कंटाल यही भा, तू बतउबे रस्तवा। मतलब, बताइ दे तो चला जाबे आए। अरे यार, जाबे करबे, का तहा बकवास सुनबे हियाँ, कब से बकवास करता है? अच्छा, चला ठीक है, चला तो जाबे करबे राजू नहीं के। ई बतावा का हाल यह है? अरे हाल ठीक रहा, अबहीं हाल खराब होता है हमारे। भाई गर्मी ऐसे है, बहुत गर्मी है, ये जान ले। यार तू बता देता भाई, हम जाई यार, कब बस देर होती है हमका। एक बात कही, बुरा न मनबे? तू कहा यार, बुरा कहाँ मानता ही? हमका भाई रस्तवा पता ना है। यार तू बहुत बेवकूफ आदमी है, इतनी देर से हमका हियाँ झलवाया, रस्तो ना पता है तोका। जाबे गजोधर खिया ना? हाँ, जाए तो आइए है। रुका, बतावत ही। मतलब गजोधर खिया जाबे जरूर। तू फिर वह बात करे यार। बतावत ही, बा अन्हरा आवत है, उहे अन्हरा रास्ता तोका बताए। अब ऊ बताए रास्ता, हैं? ओका पता है, उहे बतउबे करे। आवे, दोनों से पूछ लेते हैं। मारे यार, दिमाग खराब कर। अरे, कौन आ रहा है? भैंस छोड़े आई है हमारे बरसिन, हट। अरे अन्हरा सारे, भैंस ना छोड़े, मनई खड़ा है। के? हाँ, ठीक है, तो गाड़ी देख के चलावे के चाहिए ना इनका। अरे गाड़ी ना ले यार, ना चलौते है, उ साइकिल लेके खड़ा है। अच्छा, अच्छा। उ रास्ता पूछत है। अरे ओमू ना, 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 सारे एमू बा, एमू, एमू। कहाँ? अरे हमका ना देखा, एमू बा, या खड़ा है, या। अरे यार, इधरिया ही था। इधर, अरे पीछे बा, इधरिया खड़ा है, इधरिया। अच्छा। हाँ। अरे एमू। का बे अन्हरा, केस उल्टा सटा पहिन लीन है? हाँ? अरे यार, उ आन्हर मनई यही जनते है भाई, जिसे पाए तइसे पहिन लेते। अच्छा, चल ठीक है, कौनो बात ना है, इनका रस्तो बताइ दे जाए। अच्छा, तो भैया तोका कहाँ रास्ता बतावे का है? हाँ यार, हमका गजोधर के घरे जाए का भा, बता देते यार। अच्छा, अच्छा। तो पागल समझे हा बे यार, रास्ता पूछत रहा हा, वहीं जौना घर पूछत हा। अरे, के बतिया बे भाई? यार, एक चीज पूछा ना भैया। इधरिया देख ला यार, इधरिया है। अरे, अन्हरा इधरिया खड़ा है। अच्छा, अच्छा। हमका घर ही बता दे, रस्तवे बता दे तू। तो यार, हम एक चीज बताए बाबू जी, तो रास्ता पूछ ला कि तो जौन है कि घरे पूछ ले। अरे, हमका तू रस्तवे बताइ दे। अच्छा, अच्छा, मतलब तोका रस्तो बताइ दे हम। मतलब तोका ऐसे यार सुना, हाँ? बहुत गर्मी पड़त है। अच्छा। ठंडा पीबे? हाँ, मंगा ले भाई, पिए भैया यार। ए ना पिया देते ठंडवा। हने लेबे पैसा, जा ठंडा लेके आ 2 लीटर। हम भैया पैदल ना जाब, साइकिल दिवाओ तो जाई। अरे आजकल के लड़किया भा साइकिलिया दे देता, ठंडवा ले आवत। अरे यार, तब तक तोका रस्तो बता दी। ए भैया, दे दे यार साइकिलिया, जाना। अरे या बा अन्हरी, या, या, या बा। यार, जा। दे दे भैया। तब तक हम तोका रस्तो बताइ देता, हाँ। जा लेके आ। रस्तवा बताओ भा तू। ए, आराम से बता, जाए साइकिल। अरे, एमू ना जाता है, ओमू जाता है वो, बजरिया में। अच्छा, अच्छा। चला, ठीक है। तो मतलब तू केकर घरे जाता है भैया? गजोधर। अच्छा, मतलब गजोधर के यहाँ जाबे, तोका रास्ता बताओ एक बार। हाँ हो। अच्छा, गजोधर के यहाँ जाबे भैया? हाँ हो। तो ये रस्तो जो सोझे गा है ना, ये पगला उ ना हो, यही यार रस्तवा। कहाँ बा? एमू है? हाँ, हाँ। अच्छा, जौन रस्तो खड़ा है, ये रस्तो सोझे पकड़े चला जाया और दाहिने मुड़ जाया, ठीक है? ध्यान देहा, दाहिने मुड़ जाया। दाहिने वहीं घर आहे का? नहीं, हुआँ ना, यह घर राजू नहीं के, थोर के और अगवा जाया दाहिने से। भाई रुका। हैं? गा है ठंडा लावे जाई, गिलासो उलासो ले आई। अच्छा। हाँ, तब पिए जाए फिर। अच्छा, अच्छा। हाँ, ले आई घर से। जल्दी लौटा। ठीक है। तो हाँ, कहाँ तक बताए? हाँ, इहे रस्तो भाई जौन है पकड़ गया, दाहिने मुड़ा, ओके बाद थोर के और आगे जाया, हैं? अगवे बा का घर? नहीं यार, हुआँ ना है भैया घर, पहले बतिया सुनबे, थोर के अगवा जाया, ओकरे बाद का नाम बा, ये एठे नीमी के पेड़ मिले, ठीक? वहीं बा का घर, नीमी के पेड़ लगा? नहीं, हूँ ना, ना। ओकरे सामनवा एठे देखबे, गली रहे, ठीक है? ओकर गलीवा में होए? गलीवा में ना है ना, राजू नहीं के दिमाग खराब करता। जौन गलीवा है ना, गलीवा सीधा पकड़ के चला जाया, ठीक? जैसे जाबे, और अगवे जौन है, ठेमे रोड पड़े। मेन, ठीक है? रोड पर है ना? मेन रोडवा अपना है ना यार, पहले सुना, घर बतावत ही कहाँ बा, घबरात कहाँ है, जाबे जहाँ जाता वहीं तू पहुँच गया, कतौ ना जाबे। मेन रोड पर जाया, ओकरे बाद बाएं हाथ मुड़ जाया, ठीक है? और बाएं हाथ 10 कदम चलबे, ज्यादा से ज्यादा 10 कदम, 15 कदम चलबे, ओके बाद का नाम बा कि नाऊ के दुकान एठे परे, ठीक है, नाऊ के दुकान एठे परे। भैया का उनका? नहीं यार, गजोधर नाऊ है, लेकिन वो बार ना बनाउते हैं, उनके दुकान ना है, हाँ, नाऊ दुकानिए परे। ओकरे बाद थोर के और अगवा जाबे तो एक ठे मंदिर है शिव भगवान के। मंदिरिया के बगलिया है का घर? मंदिरिया बगलिया ना, ना राजू नहीं के। तब कहाँ है यार? थोर के और आगे जाया, आगे 10 कदम सामने देखबे ना, एठे किराना के दुकान ही है। और किरानो अच्छा, उन्हीं घर आया हो। के उहा न हो यार, किरानवा वाले लगा जाया और उनसे पूछ लेहा, "भैया गजोधर घरा कहाँ बा?" यार, के के मुँह देखे रहे आज सवेरे यार, जे मिलत हाँ सब हमका पागल ही समझे हैं। का बा भैया? मारे हा दिमाग खराब भया है। कहाँ गए तोरे दोस्त? अरे वो गिलास हम यार के वो दोस्त हमार ना रहे, हम तो खुदे रिश्तेदारी आए ही। अरे के रहा यार, साइकिलियो वाइकिलियो लेके गए भाई यहाँ। साइकिलियो दे दे, हाँ? अरे यार, हम जाने तो दोस्त हैं। ई गाँव का नाम हो जाना तो का है? हैरान गली परेशान मोहल्ला भैया। ऐसे हम यार बहुत हैरान है, तोहार साइकिल लइ गए, हमार तो यार आँख निकाल ले रहे, सोवत रहे ही दुइनो। बच गए, तोहार हाथ गोड़ ना लइ गए, इतना जान ले भैया। आज दिन खराब है हमारे। अरे तोहार दिन खराब रहा, हमार दिन मखौदा रहा, वही दिन आई है गाँव में, आजो आई है गाँव में हम, ये जान ला दिमाग खराब है। अच्छा हम चलत ही भाई, तू आपे देखत लुट गए भाई, हाँ। नमस्ते दोस्तों, आपका स्वागत है हमारे अभिषेक कॉमेडी शो में। अगर आपको वीडियो पसंद आई हो तो लाइक करें, कमेंट करें और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। और रोज़ कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल पर विजिट करें। धन्यवाद। और ये भैया हमारे चाचा हैं, इनका कहत रहे मांग ले, ना मांगे कुछ।